तक नहीं आवत हैं, कहाँ चला गए? लगन बा ना, एकरे वजह से मनई कम देखात हैं। लगनिये में संझा के पेल लेही पचमेलवा मिठाई, और आजकल बफर सिस्टम चलत बा, हुर लेही, फिर का खाना हुर लेही, फिर सुबेरे पाँच मेल के नाश्ता होइ जात है। तो कहाँ होई दुकानदारी वाले के नाश्ता? होटल वाले माछी मारे ऐसे और का। बस कौनो अगर मिल जाते न, तो कहा थे काम होइ जाते। का हो मिट्ठू हलवाई, जय राम। जय राम, जय राम बनवारी भैया, और कैसे चला? अरे का बताए मिट्ठू हलवाई भैया, तेल पेरावा आए रहे। अरे यार, तेल कहाँ पेरावा जाता है? उ तो सरसों बर्रई पेरावा जाता है, तो ओकर तेल निकला है। हाँ, वही हम सोचा चली तोहरे दुकनिया में तेल पेराई लेई। अरे का बात करता है बनवारी भैया, हियाँ तेल ओल नहीं पेराता यार मर्दे। हियाँ तो हम समोसा वमोसा बेची थे, नाश्ता पानी। अब हमरे लायक कौनो व्यवस्था होए, कौनो सेवा होए तो बतावा, बाकी ये तेल तेलहन वाला हमरे ये ना, जा चक्की पे। अरे यार, जब जानत हा, हाँ, जौन धंधा करे हा, उहे पूछे चाही ना कि का लेबा, का ना लेबा, का खाबा, ई बतावे चाही। अब पूछत हा कहाँ चला, तो मनई अनाप शनाप जवाब देई। ठीक है, क्या भैया, गलती होइ गई। हाँ तो बतावा, कौनो हमरे लिए सेवा का देई? हाँ तो यहाँ ना, एक जने के हियाँ बारात आवत बा और हमहिन के मलिकाना दिए आए, 500 समोसा का ऑर्डर दे आए रहे, लेकिन तोहरे हियाँ कुछ देखात नहीं बा। अरे बाप रे बाप, ये तो हमका लगत महीना के इकट्ठे ही मिल जात बाटे, आ जाई। अगर ऐसे हर दूसरे दिन मिल जाए ना, तबो काम हो जाए। लगत भगवान की कृपा कहूँ अटकी रही, बस छप्पर फाड़ के देता है, बस लाइन ले 500 समोसा का ऑर्डर, वाह। अरे का बड़बड़ाता है यार आपस में, हाँ? ना दे पउबा का, जाए दूसरे दुकान पे। ए, ऐसा कौनो बात नहीं भैया, 500 समोसा हमरे लिए कौनो बड़ी बात नहीं बा। बैठा, फटाक से तैयार करवाई थी। नहीं, नहीं, तोहरे ठेला प ओतना बा नहीं, ना होई पाई। अरे भैया, कुर्सी पे वहाँ बैठा, फट तैयार करवाते हैं। ये तो खाली शोरूम है, गोडाउन अंदर बा हमार। वह देखा, घी की जलेबी लिखा बा ना। हाँ, हाँ। हुआँ हम मनई लगाए हैं भैया, समोसा वमोसा बढ़िया जम के बनत बाटे। तू हियाँ बैठा, बस खाली बेचे बरे रखा है। हमारे मर्दे शोरूम गोडाउन जनता नहीं, ये शोरूम है दिखावटी, बाकी पूरा दुकान तो उधर बा। बस बैठा बैठा तैयार करवावत है हम, बस बैठा बैठा हम आवत है सहेज के। अरे यार, ऑर्डर तो दिए है, अब बस इनका चेक कर ले समोसवा कैसे बा, नहीं पता चला बाद में खराब हो जाए तो, हैं? अरे यार पोकाई, का करता है? वो मनई आके बैठा बा, 500 समोसा का ऑर्डर दे बा, दुई बार कही बे, हाँ? जल्दी बनाओ यार। अरे यार मालिक, का चिल्लाता है? कमवे तो करत है, गाना गावत है, का के सोवत है हम? देखा था, इतना समोसा बना के रख दिया, मशीन थोड़ी होगी, जादू हमरे थोड़ी आवत है कि तू कह दिया और फरत हम जादू मार दिया, बस स्वाहा हो गवा। देखा था, इतना समोसा कच्चा बना के रखे है, इतना देर फ्राई होत बाटे, इतना हम निकाल के रखे है, हाँ? टाइम लगा था कि बस ऐसे गच्चे से कह दिया, 500 समोसा बना दे, 500 समोसा बना दी। हाँ, हाँ, तबो, तबो जल्दी करा यार। ऐसा है, इतनी जल्दी हमसे ना हो पाई। हमारे हिसाब के तो हम जाई, तेल लेके बा यार, तंग आ गए तो से। जब पगार मांगा तो कहा दुकान ही नहीं चलता ही, और जब काम आ जाता कहा पेल के काम करा, बतावा, पेल के काम करे बर कहा, और पगार बढ़ावे कहा, पगार लेगा कहा, दुकान ही नहीं चलते, काम ही नहीं होता ही। अच्छा, ठीक है यार, गोर्राजिन, तो कर रख के गलती करे, अब लगन मारे कैसे झेले के पड़ी और का, जाता ही ग्राहक देखे, अब फटाफट बनावा। एक नंबर के हरामखोर मालिक है। छुट्टी मांगा तो कहे के तोहर काम करी, पगार बढ़ावे कहा, कहे का काम है का बा? बतावा, 500 समोसा के ऑर्डर आए बाटे, 5 मिनट बना के दे दे। 5 मिनट मशीनो ना बनाए पाई 500 समोसा, बड़ा आयन। अरे लहरिया लूटाए राजा, लहरिया लूटाए राजा। ये तो गर्मी में जान परान निकला जा, नहीं कि कहे कि एक ठो पंखा लगवा दे तो नहीं, यही जान मारा है इतने कम पगारे में। बस भैया, तनिक देर संतोष रखा, अब बस, बस तैयार होत बा। बस चार मनई लगाए दे, फटाफट तोहार 500 समोसा तैयार हो जाई। अरे, वो तो तैयार हो जाई, जनते ही, सुना। हाँ भैया, बतावा, कुछ और ऑर्डर करबा का? हमार ई कहे के मतलब है भैया, मिट्ठू हलवाई, तोहार समोसा तो बहुत खाए है, बहुत प्रसिद्ध बा, लेकिन हमार एक शक बा भैया कि 500 समोसा ऑर्डर करे है बराते बरे, हाँ, काज परोजन के है, बहरी मनई आवत है, ओ खइही तो उनका निक लागे या न निक लागे, ओसे पहिले अगर तोहार आज्ञा होए, तू चाहा तो अगर एक समोसा अगर चिखाई देता तो बहुत बढ़िया रहन भैया। अरे का बनवारी भैया, छोटी मुँह बड़ी बात यार, इतना छोटा बात कह दिया। 500 समोसा का ऑर्डर कर दे दिया, एक दो ठे खाई नहीं सकता, चीखई बरे तो यार हाजिर बा, अबहिन लई आवत ही। लई आवा, लई आवा, तू अबे बनवारी के जनता नाई, हाँ, बनवारी के जनबा बाद में। ले भैया समोसा। हाँ, हाँ, लई आवा, चीखी तोहार समोसा कैसे बा। अरे यार, ई जरि गवा बा कैसे, हाँ? चिखावे के नाम पे तू खराब समोसा देता है का? अरे नहीं यार बनवारी भैया, ई बढ़िया वाला है यार। मतलब चिखावे बरे बढ़िया देता है, और जौन पैक करा था खराब देता है। अरे हमार कहे के मतलब सब बढ़िया है, इतनी खर हो गया रहन, बाकी वो एक के खर दिए, बाकी और बढ़िया दे के दिए। तू एक के मांगे रहे तो ओका ढेर दिए, खाए ले, चीख ले। अच्छा देखा तई। हाँ, समोसा तो बढ़िया बा एकदम। का बताई, जलेबी बढ़िया बाटे, जलेबी खाए के पड़ी। गुड़ही जलेबी छनाई पिया हमरे दुकानिया पे, गुड़ही जलेबिया बिचाई पिया मेलावा में, गुड़ही जलेबिया बिचाई पिया मेलावा में। अरे भैया मिट्ठू हलवाई, हम कहत रहे। भैया कुछ कहा जिन, बस थोड़े देर और बा, बस 300 समोसा बन गया बा और 200 समोसा बाकी बा, जेमे 100 समोसा बा कराही में डलान बा और 100 समोसा बनत बा। उ कराही में से निकली, फटाक से ओका कराही में डाल के फ्राई कर दिया जाए। हाँ, बस तल के ओकरे बाद पैक हो जाई। चिंता मत करा, बैठा बस भैया। हमार कहे के मतलब है भैया, 500 समोसा ऑर्डर दीन है, तो तनी से जलेबी चिखौता यार। हाँ? हैं? यार, ई जलेबी खाई, बतावा। वैसे 500 समोसा का ऑर्डर दिहे बा, 100 ग्राम जलेबी खाई, कौनो बात नहीं बाटे। पूछ तो ले एक बार। भैया, जलेबी छोड़ और कुछ ना खाबे? नहीं, नहीं भैया, हमका खाली जलेबिये चीखे के बा। दे दे यार, 500 समोसा का ऑर्डर देहे बाटे, हाँ? 500 समोसा का ऑर्डर देहे बाटे, हाँ? इतना पैसा में इतना जात बाटे, कौनो नहीं बा, ऐसे ग्राहक बनबे करत। लेकिन तू इतना ही जलेबी यहाँ रखे ना। अरे भैया, कुल बिकाई गई, ये इतना बा, बाकी और अंदरवा बनत बाटे। कहा तो ई शोरूम है, गोडाउन अंदर बाटे। अरे अगर 2-4 किलो, 6 किलो, 10 किलो, 20 किलो चाहे तो बताओ, ऑर्डर दे, फटाक से बन जाई, चिंता मत करा भैया। नहीं भैया, हमका थोड़े के चीखे के रहन बस। अच्छा, तो बैठा, हम देते ही। अबे हमका ये जनते ना, हमार नाम है बनवारी, आ हम है सब पे भारी। ले भैया जलेबी चीख ले, एमे चीखे के ना, चीखे के हाथ एक ही आना चीख सकत है, लेकिन इनका खाए ला बढ़िया से और का। जा बच्चा जा। जलेबी तो बहुत बढ़िया रही दोस्त, अब का करी? और कुछ तो बा नहीं इनके दुकान पे, एक ठो चाह पी ले, काम हो जाए बस। अरे सुनत हो? अरे मिट्ठू हलवाई भैया। अरे बनवारी भैया आ गए, बस तोहार समोसा रेडी बा, पैक करे के बा बस। समोसवा तो बनते बे यार, इमहूँ आवा तनी। अब बोला भैया। अरे यार जल्दी बनावा जल्दी, आवा तोहे के करहिया बढ़ाई दे, जल्दी जल्दी लाग बाटे। सब तैयार होइ गया, 50 समोसा बाकी बा बस बनावे के। अब बन जाए सब एक साथे गरम करके पैक कर दे, समझे ना? पेपर ना है, जा पेपर लेके आवा। का करबे पेपर? अरे मालिक अखबार, एकदम लंठई यहाँ का, इतना साल से दुकान करता, कुछ पता नहीं बाटे। 500 समोसा लेके जाई मनई, ठंडाई जाई तो अखबार में लपेट के दे दे, बस घर में रह जे खाऊ, घर हमको कहीं 72 गारी दे, और तू कहबे पता नहीं कैसे हमारे कारीगर बनाए थे। हाँ यार, बतिया तो सही कहा था। जात ही, जात ही, जल्दी लेके आवे, तब तक कस्टमरो देखे के रहत है, का करी? सामान मांगे तो दे ही ना, आ कौनो गलती हो जाए, कस्टमर कंप्लेन करे लागे, तो का कहीं, कहीं कारीगरवा सारा ऐसे कहा था, सत्यानाश कर दिया, सत्यानाश कर दिया, कारीगरवा ही सब करे थे। कारीगरवा से जब बोले कस्टमर तो बतउबो करी कि महा मिर्चो कंजूस आए, पर इनका खाली पैसा चाही, पैसा। कही थी कि समोसा बढ़िया बनावे के होए, तो हरा पुदीन के पत्ती लियावा डाल दे, मूंगफली डाल दे, हाँ, हरा मटर डाल दे बढ़िया, गरम मसाला लियावा डाल दे, इतना ही कहीं वह गोल्डी मसाला डाल दे, बस बतावा, 100 समोसा में 2 रुपया के एक पुड़िया गोल्डी मसाला डबावत हैं, तो का निकावे? बाद में का कहीं, कहीं भैया कारीगर पता नहीं कैसे बनाए, खाई ले, कारीगर चेंज कर दिया भाई। हम कहा 500 समोसा का ऑर्डर दिए, एक ठो चाय पिया दे यार। अरे यार, ई तो ढेर हो जात बाटे, 500 का ऑर्डर का लिया है बाटे, और धीरे धीरे 100 रुपया का खाई जात बाटे नाश्ता ही, ये तो भारी पड़ा जात बा। अरे छोड़ा जाए दे, एक ठो चाय दबा, अबे इतना खवाई ले, एक ठो चाह न पिया पाए तो बेकार है, और कहूँ निकाल के चला गया तो बवाल हो जाई। चला पियाई दे एक ठो चाय और का ना। या अब कुछ दुकाने में ना है, और कुछ जिन मांगे। तो ये कहत रहे कि कुल्हड़ में ले आया, कुल्हड़ में चहिया सोन सोन आवा था, पिए में मजा मिला था, समझा कि नहीं? कांचे गलासे वलासे में जिन ले आया। ठीक हो भैया, जैसे आज्ञा। आवा, आवा, हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। अरे का यार, ए मिट्ठू हलवाई, तोसे चाह मांगा, पोलियो ड्राप नहीं यार। अरे भैया, ई चाह दिया, तोहका पोलियो ड्राप दिखात बा? अरे यार, इतना नान के कुल्हड़े में पोलियो ड्राप ही आवा था, चाह नहीं। देखा भैया, ये आजू बाजू के सारा दुकान पे, सारा होटले पे इतना ही बड़ा चला था। अब भैया, अगर ढेर के पिए को तो घरे पिए, लोटा भर, समझा कि नहीं? चला ठीक बा यार, गोर्रा जिन। यार, समोसा बन गवा बाटे, पैक होत बा। अब का कीन जाए, अब कौनो तिकड़म लगावा जाए और का, अब कुछ बचा नहीं बा खाए के। आ भैया आओ, गरम गरम है समोसा, गरम गरम है। अब वही दिमाग तो तोहार गरम होई। कहा तही भैया? अरे भैया, बस समोसा तोहार तैयार हो गया बा, बस चिंता मत करा। ऐसा है भैया, समोसा रहे दे। देखा था कितना टाइम हो गई, या देखा फोन आवत बा। हेलो, हाँ, का भा? हाँ, अरे कैसे? हाँ, अरे नहीं यार, ऐसे ना हो चाहिए। अरे यार, ऐसे थोड़ा बात होता है। अरे ये कौन बात आई? हाँ, अरे अरे यार, बातचीत से मामला सुलझाए ला। अरे नहीं यार, अरे मारपीट को होई गई तो होई गई, जान दे, लड़का नहीं नादानी कही गए। अरे अरे यार, जाए दे। अरे नहीं यार। का भा भैया, समोसा पैक होई गया, फटाफट ले जा। अरे चुप रहा यार, वह बराते में मार होइ गई। हाँ। मार होइ गई? अरे तो समझाइ दे भैया। अरे यार, वो नाचे बरे मार होइ गई, बारात वापस जा दा, समोसे समोसा ना चाहिए तोहार। ए भैया, ए 500 समोसा है, का करबे यार? अरे भाई, कुछ भी होइ जाए, ले जा समोसवा यार। अरे ना बराती खइहीं, घरातिन खइहीं। अरे यार, बड़ा चूतिया बनइया है। हाँ, उधर बारात लौट गई, उधर हम घराती समोसा खियउबे। हाँ, एक तो इज्जत चली गई। हाँ, तू का चाहता है? एक तो इज्जत चली गई, बारात लौट गई वैसे, और चली हम समोसा खिवाई। हाँ, गाँव से मनई का कहीं, ससुरो पगलाई गो बाटे बनवरिया। हाँ, का चाहता है? चला है बनवारी के ऊपर है, बनवारी ऐसा ऐसा तिकड़म भिड़ाई देई ना, अच्छे अच्छे फेल होइ जाई। बात करता है। अरे भाई, ए, इतना समोसा का करबे यार? इतना समोसा बिकबो न करी यार भाई। ए भैया, ए बनवारी, समोसवा ले जा यार। ए, चुप रहा यार। यहाँ बारात लौट गई तो का वो समोसा ही लागवा, ओका खाई डावा नहीं बेच डावा। तोहार बेचाता तो है 1000 समोसा खात रहा दिना, 500 समोसा न बिकी, चूतिया बनावता है। आवा, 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 बनवारी के, बनवारी से ना पाई पउबे। अरे बाप रे, बढ़िया चूना लगाए थे यार। ये ऐसे हमका लगा था चूना लगाए दिए, हम जान नहीं पाए। एकर नाम है बनवारी, सुने रहे हम। बतावा, चूना लगाए दिए। हे बाप रे बाप, अब का करी? हे भगवान, लइ गए आज, बर्बाद कर दिए हमका। यहाँ गर्मी में लगन चलत बा, समोसा वमोसा भी चाहिए ना। बतावा, हे भगवान, लइ गए, लइ गए, लूट लइ गए।